आइ गए, आइ गए, वह लड़किया घर देखात है। रुको जरा, सबर करो। अभी मजा आएगा ना भिड़ू। A few moments later. Ram Khelawan भाई, हाँ। घर ही है का? हाँ गजानन भाई, यही है। अच्छा, चला, चला, उतार दे यार, उतार यार। अबे, ए, चल, चल, पहन सारे पैंट, पैंट पहन सारे, तुम ना चोर सारे। अरे पैंट भाई, ए गजाधर की माई। चल, चल, आगे आओ। आगे आओ, आगे आओ। देखा क्या? तोहार लड़कवा पैंट पहने खुल जाता सारे। वह बैठा तो वहाँ सब जौना है। अबे पहन, पहिल पैंट पहन सारे। अबे साले। वहाँ आ जाओ, वहाँ। चला, पहुँच गया। अरे पहुँच गया यार। अरे यार, पैंट पहन लिया यार। अरे तरह में मेहरारू संभाल ले। अब एक खच्चर की माई, यही घर भैया। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। यही घर है, इधर, यही तरह लड़का पैदा करे, पैंट नहीं संभाला। अरे, पैंट खुल जाता। कटा लेगा, चार जूता मार खाबे दुआरे पे, जल्दी करो। अब युवक सारे ना कटौता का सारे, अब तो लड़की दुआरे आएगा सारे, हाँ? पैंट कस, पैंट इतना कस ले सारे। पैंट ना गिरे, ना बियाह ना होई। ए अगुआ भाई। हाँ भाई। तू ही चला यार, अगुआ कहे क्या यार, हाँ, चला। चला, बैठा, बैठा। यही है भैया घर। ठीक है भैया। चला बैठा, अब आएगा बंद रहा। बैठा भैया, बैठा। बैठा सारे। बैठ जा, तू बैठ जा। ए खच्चर की माई। हाँ। लड़किया घरा तो बहुत बढ़िया जनाता है यार, खेलावन भाई। हाँ भाई, गजाधर भाई। तू तो यार अगुआ भाई जौन है बढ़िया घर मा शादी करावत है यार। घर बढ़िया है भैया। ए, ये तरह हम बियाह ना कराओ भैया। बाबूजी गुटखा खाई जाते थे। ये तरह लौंडा है, तो हाँ देखा था, पैंट संभरत नहीं है, हम जात ही फिर। ए खेलावन भाई, आओ बैठा यार, बैठा, बैठा का समझा दे भैया। ये तरह लौंडा है। अरे, ए, यहाँ। अरे, का समझाओ यार, नाक कटवाई का लड़की के सामने। सही से बैठा रहा। जूता मार खा। सही बैठा रहा, नहीं तो पता नहीं पसंद है। ओके, जा का? हाँ बाबूजी, पान खा रहे हैं, थूक दे। पान खा के खा के आया है। तू क्या? अरे साला। अरे, ये तरह का ज्यादा भाई हो, जा, जा। यहाँ बे, यहाँ। बैगन। बाप रे। बाबूजी, मैंने अरे, चार जूता मार खाबे दुआरे पर। लड़किया अगुआ बतावत है, लड़किया बड़ी सुंदर है, तू तो सारे नाक कटा लेता, पैंटवा में का होई गया? अरे बाबूजी, अब ना गिरी बाबूजी, अब ना गिरी बाबूजी, छोड़ा। अरे तोहरे मामा कैसी कैसी सारे चोर जौन है, 20,000 में सारे हमार इज्जत ले लेता सारे। अगुआ बड़ा खतरनाक है सारे, बड़ा खतरनाक अगुआ है। अच्छा बाबूजी, लड़की सुंदर ही है। अरे लड़की के छोड़ा, तू आपा पैंटवा देखा। बाबूजी, हुक के माना इन बेल्ट भूल गए घर में लगावे। ये तो का करी? अरे बाबूजी। हम का करी छतू? अरे बाबूजी ना मारो कि ना गिरी। अरे बाबूजी, अब किस गलती हमसे ना होई। गलती ना होई ना? ना बाबूजी। एक काम कर, हाँ। जब तक लड़की आए ना जाए, जौन लड़की पूछे वही बताए, सारे एक्स्ट्रा ना बताए। ठीक है बाबूजी। जौन तोका सिखाए यही। वही घर में बाबूजी। हाँ, हाँ, चल, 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 बैठ, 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 चल, बैठ। ए, खिलावन भाई। हाँ, गजाधर भाई। अब गलती ना करी, कहा था। हाँ, तो ठीक है, बियाह होइ जाए, गलती करी है, बियाह ना होई, चार जूता तू मार खाबे, हमरे ऊपर हम दोबारा बियाह करावे आओ ना तो हम। का यार, मारा खूब है, का यार? अरे भैया, बहुत मार खाबे। लड़की के बाप बहुत हरामी ना है, ससुइया, ससुइया बहुत हरामी ए भैया, समधिनिया। चाहे बियाह हो, चाहे ना हो, लेकिन मार ना खवाया यार भाई। अबे 14 फेरा कैंसिल बा, 14 जगह मार भैया, खाए। तोहार लड़कवा से देखा था, पैंट संभरत नहीं है, मेहरारू कैसे संभारी? हाथ जोड़ लेते हैं तोरे, कौनी तरह बियाह करा दे भाई, थक गए, इतना नालायक पैदा पाए, लड़का होई तो 15 पैदा हो लड़की देख चुके, छोड़ चुके, अब अगुआ हम मिला है, बियाह बढ़िया से कराओ। चला ठीक है, ठीक है। लड़की देखबे, तोहार आँखी फाट जाई, लड़की बहुत सुंदर है। ए, हमरे चश्मा नहीं ना मारा, क्या ना फाटे भाई, चश्मा नहीं ना बहुत सुंदर है लड़की गजाधर भाई। अच्छा, एक काम करो, ई घरा में ले मिठाई उठाई भेजवाए दिया और कह दे जब ना जा लड़किया बुलाए लावा, कहते बहुत देर होती है। हाँ गजाधर भाई, मिठाई उठाई दे दे। और जल्दी साठ गांठ कराए दे जल्दी से। हाँ। तू का पक्का करावे का? हाँ, बिल्कुल। 1 लाख रुपया तू का घूस दे, 1 लाख रुपया। हाँ, तो बियाह समझा पक्का है। पक्का है ना? हाँ, बियाह पक्का है। आवा भाई। भाई, बियाह पक्का है भाई। ये पैसा हो। एक खच्चर की माई, हाँ। तेरी समझू साले के जौन है, बिचवा में डगमगाए ते का संभाल नहीं सारे का। ठीक है। नहीं, उल्टा सीधा दुल्हनिया के बोलते, ससुर जौन है तो पतोहू सारे बिना बियाह के चली जाए। ठीक है, ठीक है। सही से बोले, अच्छा। ठीक है। अरे रोवा ना, बकलोल रोवा के नहीं कहा तही। हाँ बाबूजी। तो हम महतारी कहा दिया, देखे संभाल के बात करे, संभाल के। ठीक है बाबूजी, अच्छे से बात करब, अच्छे से बाबूजी, अच्छे से। हाँ, पैंट का जरूर ध्यान रखे साले अपने तो है। आपकी पैंट ना गिरी। हाँ, ठीक है। रुको जरा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हे खिलावन भैया। हाँ भैया, गजाधर भैया। अरे तनी बोलावा लड़किया का यार। अरे का हो, कौनो वहाँ भेजा? जौन पूछे दुल्हनिया वही साफ साफ बताए सारे। ठीक है बाबूजी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते दुल्हन, नमस्ते। का अबे यार, साले। भाई, यही तरह करउबे का? तोहर मान सम्मान रखत है नहीं, लाड़े जाए हमरे बियाह, हम ना कराउब वराउब बियाह। अबे, ए, तू पैंट साले नहीं संभाल पाते। पैंट तो संभरत नहीं, मेहरारू कैसे संभरे? सही से पैंट साला, इस बाजार में जूता मरवाए दे हैं यार। ए, ए, गजाधर भाई, गजाधर भाई, तेरे गोड़ धरो तो यार, जल्दी बैठ जा भैया यार। ये तरह का बियाह ना कराओ। बैठ जा दुल्हन, दुल्हन बैठा हो, बैठा, बैठा, दुल्हन, दुल्हन बैठा, दुल्हन बैठा। अबे, ए, साले फिर पैंट गिरा दिया। यही तरह तोहन लड़कवा है का भैया, पैंट तो संभरत नहीं ना। नमस्ते करेगा रे। दुल्हन नमस्ते। नमस्ते। और ठीक है दुल्हन? हाँ, सब ठीक है। ठीक। अबे हे, अबे सारे बकचोद, दुल्हनिया के तू पैर रखा था, दुल्हनिया तोहार रखी सारे, कलयुग लाग, अरे हरामखोर, हे भगवान, कैसे सारा औलाद या दुल्हन। बाबूजी, तू ही तो कहे रहा दुल्हनिया गोड़ धइ ले आ घर में। अबे हम कहे कि अपने अम्मा के गोड़ धइ के चला सारे, कि तू दुल्हनिया गोड़वा धरा था आए के। बाबूजी, कलयुग चला था, लड़का आजकल मेहरारू के ज्यादा गोड़ धरे लागा। का भैया, ये तरह करिहे तो बताओ, उल्टा काम करवावत है। मेहरारू खुदे बड़ा मेहर गुलम्मा है। तो मतलब तो तुमने चाहा था कि मोटर ड्रम में जाई का, हम लाए का, का? अबे चुप रह सारे, जब नहा केदार की औलाद। हम कहे चाहत हमारे बेटवा सारे ड्रम में भरा जा, तू सारे नालायक, तू सारे नालायक कुकुर। अरे बाबूजी, प्रणाम भाभी। अरे भाभी ना आई तो हम मेहरारू है। उल्टा बोला था कि अब वही का हो, उल्टा सीधा ये तरह में बियाह ना होई गजाधर भाई, उल्टा बोला था, बताओ बियाह करावा है, बीस जूता मार खाया है हाथ दुआरे। हाँ बाबूजी। मार खाओगे का बे, चार आदमी से सारे इतना करबे तो मार खा। अबे पहले पैंट बंद कर। अरे बाबूजी, अब ना खोली। हाँ। बाबूजी, अब ना खोली। चल, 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 बैठ, बैठ, चल, बैठ। आँखी फाड़ दी, एकदम बनी ठनी है, देख लिया। हाँ यार, बड़ी ठनी है भैया का, ओ, खिलावन भाई, बड़ी ठनी है। हाँ। अरे बेटवा। हाँ बाबूजी। तनी इज्जत रखे जाओ ना, तनी से हमरे टॉयलेट लाग गया, पेशाब करके हम आवत आई। 1 किलोमीटर जाबे का बाबूजी? अरे नहीं, तुरंते आवत आई। ए अगुआ भाई, संभाल ले यार, तनी हाँ, हमरे ठीक है गजाधर भाई, संभाल ले जा। अरे यहाँ अगुआ भाई, ये टॉयलेट वॉयलेट बना है कि नहीं यार? नहीं हाँ तो भाई गजाधर भाई, आ जा, वो थोड़ी दूर है। अच्छा, हम जात ही। सासू अम्मा, आप कितना पढ़े हो? हमका जान के का करबू दुलहिन, हमरे लड़कवा का पूछा। सासू अम्मा, हाँ। बेटवा हमका बांदर लागत है। बांदर लागत है? हाँ। इतना अच्छा हमार लड़का बांदर लागत है? तोरे से काजल लगाओ का? अपने बेटवा काजल कैसे लगा? चिलगोजर लागत है। हमरे बेटवा के चिलगोजर तो कहू ना दुलहिन, इतना अच्छा हमार बेटवा चिलगोजर बन मत गया। का अगुआ भैया, हमका वहाँ दुलहिन हमका चिलगोजर बोला। इतनी अच्छी लड़की है रे, कहा था चिलगोजर नजर आवत है, इतनी बढ़िया लड़की है, खूबसूरत। हम ऐसे शादी ना करबो। अब हम बीसन जूता सारे मारब, इतनी अच्छी लड़की है रे। अगुआ तो आए माना हमका महीना चिलगोजर कहा किया, बाद में बिलडोजर कहा। दोबारा बन खंभा में बांध के मरवाओ चाले हम। इतनी अच्छी लड़की है रे, दोबारा बियाह ना करो। बोले, बाप आज बताओ भाई। ए गजाधर के नाती, हम तुमसे बियाह वियाह ना करबै। अरे अगुआ साहेब, हमका वहाँ मेहरारू बहिने मारत। ये तरह करबे तो मारी ना, बैठा, बैठा दुलहिन। एका सारे का हम अरे जूता मारी तहाँ साले। अगुआ साला वहीं साला जे हमरे चंगुल में फंसा होगा, बियाह तक हम कराए दे, साला बेइज्जती नहीं भर। सारे अबे तू हमरे चक्कर में फंसा नहीं ना तोहार बाप। साले हमरे चक्कर में फंस जा, गिराए के मारब दूनों को, जाए ना पउबे, हमार अगुवाई है। भैया, हम शादी कर ले इतना कर दे, अपन बहुत मारब साले, भीषण जूता साले। अब हम शादी कर ले, बाबू से कह दे, रिश्ता पक्का कर ले। हाँ। शांति से मान जा, नहीं ये तरह साला तोहार लड़का है, बेइज्जती करावता है, पैंट उतर जाता है। चुप्पे बैठे, अपने बाप को बुलावा। हाँ, ठीक है बाबू, नहीं तो बियाह होई ना, रिश्ता पक्का करावता है। अरे गजाधर भाई, तोरे लुंगी खुल जाती है, तोरे बेटौना काहे न सुन जाए, दोनों बाप बेटवा वही तरह। ए खिलावन। जैसे बाप वैसे लड़का। अरे खिलावन, हमार तोहार उम्र 50 साल के ऊपर होत गया, यहू तो ध्यान रखा था, लुंगी तो खुल जावे करी। का भवा, मामला सेट भवा? हाँ, मामला सेट होइ गया, लेकिन तोहार लड़कवा का पैंटे खुल खुल जाता है गजाधर भाई। ए, हाँ? का बे, ना कटावत का सारे? ना बाबूजी, अब नहीं खुलत है। ला मिठाई उठाई सारे खावा जाए। गजाधर भाई, खिलावन भाई मीठा तो बड़ा है। अरे साला देखा था, अरे खिलावन भाई। बाबूजी तो इनका भेजा। ये तो अबे भाई हम कहा था कि लड़किया के ध्यान से देखा हुआ, हुआ चाटा जाता का हिया। बाबूजी ध्यान से देख। अरे सारे हिया से। मार भौजी, मार ना। हम कहत ही हीट हीट बैठ के देखा। ए भैया, कैमरा इधर। हम कहत ही सारे जौन है नेरवा, हियाँ से देखा, हुआँ लगा जाके चपक के देखबा का? अब तू हियाँ बैठ, यहाँ जौन है। हम का करी? समझावा जौन है लौंडा का अपने जौन है। सही से बैठे नहीं, मारो खाए जा। भैया, कबो ये लड़की देखे नहीं ना का? अरे का जनी यार, इस तरह कह के जौन है। लुपुर लुपुर करे जात है लड़की झाँके। अबकी करे ना, हाँ। अबकी एका ना मारब, अबकी हम तोही कहाँ का। सही से रह कर, हमका मार खाने तो घर पे खूब पीटा। हाँ। अब बाबूजी, तो सही से बैठा रहा। अगुआ साहब हमका लड़की पसंद है, रिश्ता पक्का करा। रिश्ता पक्का होइ जाई, परेशान ना हुआ, लेकिन लड़किया के बगली ना जावा करा, आज तक बियाह ना हो। ठीक है, ठीक है बाबू। ए अगुआ। हाँ, गजाधर भाई। ए भैया, तनी बातचीत कैला कि देखा हमका जौन है भाई, हमार लौंडो नंबर 1 के है, हमार पतोहुआ नंबर 1 के, हम 15 लाख के गहना देब, 15 लाख का। हाँ, तो बियाह पक्का है गजाधर भाई। तो हमहू सबका कुछ मिली? हाँ, मिली, बहुत सामान बनवाए है भैया। बाबूजी, हमका डिफेंडर, डिफेंडर चाहिए, डिफेंडर। तू सारे लंगूर का डिफेंडर मिली? फिर हम थार ले, बाप से इनके कह जा लड़की के हमका थार चाहिए। ए भैया। हाँ गजाधर भाई। लौंडवा थार कहत है यार, थार देबो क्या? हाँ भैया, मिल जाई, रिश्ता पक्का करे, सब देवा भैया। अब रोक ले भैया। हाँ गजाधर भाई। कहत है कि लौंडवा थार मांगत है, थार और मिली कि ना मिली? थार तो ना मिली गजाधर भाई, लेकिन जूता लात भरपूर मिली। ई का बोलत है बाबूजी? जूता मिली का? हाँ, जूता लात भरपूर मिली। ई का है बाबूजी, अब शादी ना अबे चुप सारे, हम बात करत है तो बीच में, बड़े के बीच में लौंडे का कौन काम है बे? ए भैया। हाँ गजाधर भाई। खिलावन। हाँ। ये बताओ, सदिया वाला जुतवा देइहैं जौन है कि मारे वाली बात करत बे तो? अरे नहीं, मरिहैं खंभा में बांध के गजाधर भाई। अरे लुआ, जा, जा, बियाह हो जाए ना हो भाई, लेकिन मरवाए ना यार। ए दुलहिन, यही लड़कवा है, पसंद है तुमका? धीरे धीरे पसंद आ जाई। पसंद आ जाई? हाँ। ए अगुआ भाई। हाँ गजाधर भाई। दुलहिनिया कहा दिया कि पसंद धीरे धीरे आवत है। हाँ, तो आ जाई, पूछ लिया कितना पढ़े हैं। अबे, मोहना जैसे सियार बनावत हा सारे। बाबूजी। चुप सारे, कहे सारे मुँह ना लपा लपा सारे दांत निकरबे सारे, तो पसंद ना करी हराम। बाबूजी, हमार मेहरारू नंबर 1 के है। अरे, यही बरे तो कहा था, यही बरे कहा था। ए खिलावन भाई। हाँ भाई गजाधर भाई। अरे यार, समझावा कुछ यार। अरे, तुहार लड़का है गजाधर भाई, तू समझावा कि हम समझाई? अरे, हमरे ना, यो जो बैठी है मलकिन, उनका बतावा, उनका बताया जाए, समझा दे। लड़कवा के पता नहीं का सिखाए हैं। ए, मिठाई दुल्हन का पकड़ावा यार, जल्दी काम आगे बढ़ा। ना, हमका रिश्ता पसंद रहा खिलावन। चला भैया, हाथ मिलावा, एक ना दे, हाँ। रिश्ता पक्का है। हाँ, हाँ, हाँ। हमका कुछ नहीं चाहिए भैया, हाँ। जौन ना केवल हमका लड़की दिया भैया, बस। लड़की एकदम बहुत खूबसूरत है। चला ठीक है, जौन ना ठीक है। हमारा तो रिश्ता पक्का है। पक्का है भैया, पक्का हाँ, हाँ, है, पक्का।